और ई जोन जुतवा है, हाँ। ई सब यही के आए। हाँ? ले अपन जूता। अरे। पकड़। अरे, अरे दैया। ए गौरी। ले अपन, हाँ। इसे पकड़। अरे रे मनछुआ, तू तो कहत रहा मनछुआ है। ले टोपी, ले पकड़। अरे मेरे भाई। ले। रुक जा। बनियनिया बे? वो निकाला था हम। अरे रे, तू तो मनछुआ के रिसवाए देहा। ले पकड़। ले। अरे माई। अरे, ई का कह देहा तू ढनछुआ? सुन। ए भाई। चड्ढिया, चड्ढिया, चड्ढिया। चड्ढिया? हाँ। क्यों रे? हाँ, हाँ, अच्छा नहीं। समझा कर, हमारे दोस्त गौरिया सरी बच्ची है, एकरे सामने कपड़ा निकालता है, इज्जत के फलूदा बनावे हमार तू, हाँ? यार धनचुआ, तू हमार इज्जत के फालूदा बनाए दा, और कितनी बेइज्जती करबे भाई? यह देखा, कौनो बहाय देहे निकाल के, तरवो निकाल के बहाय देहे। लावा जोड़ दिए का। मनछुआ। अरे, अरे धनचुआ, तू तो हमार जाने निकाल देता यार। का बे, बिजली के काम करता है तू? अरे, कौनो गदेला दे, तरवा सब निकाल देहे हैं। ना पैरे में जूता पहने है, अई नंगे हाथ से तू काम करता है। अरे ना पेचकस ना पिलास, का मनछुआ, अगर तैका कुछ हो जाए तो हम तोहरे बिना कैसे जियब रे? हाँ? ए धनचुआ, बात तो सही कहा था, मगर तुका घुराए लेके रहा ना, और पीछे से हाथ काहे इतना मारा था? अरे यार, हम खुशखबरी दे खातिर आ रहे हैं। खुशखबरी? हाँ। का हुआ है? बहनिया के शादी तय होइ गए। तय होइ गए? हाँ। हाँ। सब तिलक परीक्षा सब डेट कंफर्म होइ गया सब। ये तो बहुत खुशखबरी की बात है यार, धनचुआ। हाँ, अम्मा कहेन कि जब मनछुआ के पास जाओ, ओका लेके जा, सबके यहाँ पहले नेवता बाँट चलावा। नेवता बाँट के? हमहू कहीं का? नेवता बाँटे न चलबे का? हमरे बहने तहाँ बहन ना लागे वो। बाँटे तो यार चलबे, ऐसी बात नहीं ना, मगर यार एक समस्या है यार। का समस्या बताओ? हमरे कपड़वो तो नहीं ना? ए मनछुआ। हाँ। त यही कपड़ा में अच्छा लागत बाटे, चल ये पहन के ते। अरे यार धनचुआ, तू पगलान है का? हैं? ये कपड़ा में जाबे हम, हाँ। तो लोग का कहेंगे बतावा? तो एक काम कर फिर, ये हमारी टी शर्ट और पैंट तय पहन ले, हम एका पहन चलब, और कोई रास्ता है का बताओ तय? एका हम पहन ली? हाँ, पहन ले भाई। अच्छा, एका हम पहन लेते, हाँ। तो तू एका पहन लेबा? हाँ, हाँ, पहन लेब हम। ई बतावा, हाँ। जौनी रास्ता जाब्या, कुकुर बिलार खदेरे ना? अरे यार, तो का करे कुकुर बिलार खदेरे तो? तो एक काम कर धनचुआ। हाँ। तू ही चला जा, हम ना जाबे यार। ए मनछुआ, तू दिमाग ज्यादा जिन खराब करा, तो अच्छे से तोका पता है, हम तोहरे बगैर कतौ जाइत नहीं। हाँ यार धनचुआ, बात तो तू सही करता, मगर करा का जा, पहले बतावा। मनछुआ। हाँ। हम कोठरिया में ना, हाँ। एक टी शर्ट और एक लोअर, एक जूता और एक ऐसे टोपी रखे ही हम। रखे हा? हाँ, ध्यान आई हमरे। तो यार, काम तो बन गवा। बन गया ना? हाँ। चला ठीक है, अब वह पहन ले हा और चला, अब लेट जिन करा, देखा चाहे बैसाख का महीना कितना धूप निकली है और ज्यादा लेट किया तो लू चले। मनछुआ। हाँ धनचुआ। ये देख मौसा सोवत हाँ। सोवत हाँ, जगा दीन जाए। हाँ, चला जगा दीन जाए। मौसा। भैया, भैया, अरे, तू आया भैया? अरे बस का मौसा। आओ बैठा, बैठा भैया, आओ बैठा। जय राम मौसा। बैठा। तू इन्हें पहचान नहीं पावत है मौसा। हाँ तो, अरे भैया का करी, यही जौन है, धान, गेहुआ में लगा रहे है। आ इहे काट के, और ओके बाद जौन है थका रहे, तो नींद आइ गया, रेस्ट करता है। हाँ, कैसे आउट भवा, बतावा? मौसा। हाँ। बहनिया के सदिया ना, हाँ। तय होइ गए। अच्छा, बिट्टी के बियाह तय होइ गया? हाँ, हाँ, हाँ। तो ई बतावा, हाँ? जहाँ देखा बिट्टी का, उ लड़कवा का करा था? लड़कवा? हाँ। लड़कवा ना मौसा, हाँ। पानी में चलावत है। पानी में चलावत का? मछरी मारत का? नहीं। हाँ। पानी में ना, हाँ। जहाज चलावत है उ। जहाज चला तो इस तरह बतावा। हाँ, तो मौसा, उ जौन है ना, हाँ। नेवी में है उ। अच्छा, नेवी में। अरे, हाँ। बिट्टी का तो किस्मत जाग गए, जान लिया, बहुत बढ़िया बर मिला। हाँ मौसा। हाँ। अम्मा बाबू ना बहनिया के शादी अच्छे घरे में करता है मौसा। चला, एक्कै ठी बिटिया है, धका धूम से कहा। हाँ। हाँ। मौसा। हाँ। सदिया ना। हाँ। ए मंछुआ। हाँ। कै जून सदिया पड़ी है रे? 10 जून का पड़ी है। 10 जून पड़ी है। 10 जून का मौसा पड़ी है और 9 जून का पूरे परिवार के साथ एक दिन पहले आप आइए। तो का भैया, अब की नहीं 10 जून का? ए मंछुआ, समझा रे, मौसा के लागत है खाली होइ गया है। मौसा, अब की 10 जून का सदिया पड़ी है। अच्छा, अच्छा भैया, अच्छा। का जानत रहा, अगले साल पड़ी है 10 जून का का? उहै भैया कंफर्म करत रहे, अब हम कहे क्लियर होइ जाए। भैया का हम नहीं चीन्हत ही कि मौसा। यही, हाँ। ई ना, हाँ। हमार जिगरी दोस्त है। अच्छा। एका नाव मंछुआ है। अरे महतारी बाप, बहुत बढ़िया नीक नाव रखे हैं। हे मौसा। हाँ। आपका पता है? ई टोपिया, हाँ। ई पीला पीला गमछवा, अच्छा। ई टी शर्टवा, हाँ। ई लोअरवा, हाँ। लोअरवा के अंदर जौन चड्ढिया पहने है ऊ, अच्छा। और जुतवा। हाँ। मौसा, हाँ। गेस करा, के देहे है सभी? अब बेटवा, तू बतउब्या जौन तबै जान पाउब, हमका का पता? अरे मौसा, गेस करा, थोड़ा सा अंदाज लगावा। अब गेस का करी, बतावा, कुछ हिंट द्या तो समझ पाई हमहू। मौसा। हाँ। बतावत है, लेकिन केहू से बताया जिन। नहीं बेटवा, केहू से न बतउबे, बतावा। एका ना, हाँ। हमहिन देहे ई सब। अच्छा, तोहरा आई। ए मौसा, ई देखा, घूर घूर देखा था मौसा, अगर रोक ले रे, पंगा हो जाए मौसा। एका समझा दे मौसा। बेटवा तोहरे साथे आया है, समझाए बुझाए द्या, मान जाए। अच्छा मौसा। हाँ। हम सब चलते ही और कतो नौता दे का है। अच्छा, हाँ, हाँ, चलबे? हाँ, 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 चलबे। मौसा। हाँ। और जगह पर न्योता दे के है। हाँ। हमका सब चले दे, हाँ? चला, ठीक है, फिर निपटा ले कुल के। ठीक है मौसा। हाँ। चलत ही हम, हाँ? अच्छा, अच्छा, चला, दोनों जने से राम जोहार। जय राम। जय राम। जय राम। ठीक है। चल मंछुआ। चला। का बा बे, हथवा काहे दबाए बाटे तै? कहाँ हथवा दबाए? अच्छा, ये बताओ। मौसा के सामने तोका का जरूरत रही? टी शर्टवा, लोरिया, ई जुतवा, ई टोपिया, हमार यार। हाँ? बेइज्जती हमार करावत रहे का तू? अरे नाही यार मंछुआ, तू यार हरदम हमका तो गलत समझत रहत यार। अरे चमड़ा के जुबान यार, फिसल गए मौसा के सामने यार, समझा करा कोनो बात। फिसल गए, चमड़ा के जबानी है। अच्छा सुन, आज से ना दोबारा हम कबो न बोलब। ना बोलबे ना? ना बोलब। तो चला फिर और नौता दे का है, ठीक है? चला, चला। हाँ, लेट हो जावा जाए ना। हाँ। प्रमोद जी। राधे राधे भैया जी। राधे राधे। और बताइए, कैसे आना हुआ? अब कुछ खास बात रही, आप बैठे, फिर बात करते हैं। अच्छा, अच्छा, बैठिए, आइए। बैठे। प्रमोद जी। हाँ, हाँ भैया, बोलिए। कहाँ जात हैं आप? बस लाल गोपालगंज झांकी के प्रोग्राम हमारा है, छोटा मोटा एक ठो। हमार रुक्मणी विवाह के झांकी, तो 4-5 बजे वो झांकी दे के है, तो सोचे कि टाइम से निकल ली, 2 घंटा में पहुँचूँगा, बाइक से आराम से जावे तो। अच्छा प्रमोद जी, एक बात है। हाँ, हाँ, बोले भैया। अपने क्षेत्र में झांकी के बहुत सारे कलाकार हैं। वो तो है। लेकिन हम ये देखी था, उनका सब ना ज़्यादा से ज़्यादा महीने में एक, दो या चार, पाँच प्रोग्राम मिल जाते हैं, लेकिन आप महीने महीने बुक रहते हैं। आपका पता है कि वजह क्या है? हाँ, हाँ। आप झांकी प्रोग्राम झांकी प्रोग्राम जैसे करा थे। जी, जी। समझता? जी हाँ। एकदम सही दृष्टिकोण से काम करते हैं। जी, जी। और जहाँ काम करते हैं, तन मन से काम करते हैं, आपका नाम है। झांकी प्रोग्राम के प्रति आप लापरवाही नहीं करते हैं आप। वो तो है। और हमार सबके दुआ है प्रमोद जी, जी, जी। आप एक दिन झांकी प्रोग्राम से बहुत आगे तक का सफर तय करिहैं आप। चलिए ठीक है, अच्छा बताइए क्या विशेष काम से आना हुआ हमारे पास? प्रमोद जी, बहनिया के शादी जौन है ना, हाँ, हाँ। तय होइ गए। अच्छा, अच्छा। हाँ। तो कै तारीख के सदिया पड़ी है बहनिया के? सदिया? ए मंछुआ? हाँ, धनचुआ। सदिया कब पड़ी है रे? यही महीने में 10 जून के तो पड़ी है। हाँ, 10 जून के पड़ी है। अच्छा, अच्छा। हाँ, हाँ। अच्छा, बताओ धनचुआ, ई कहाँ से के आटे आवा है? ई? हाँ। प्रमोद जी, ई हमार दोस्त है। अच्छा, अच्छा। बहुत जिगरी दोस्त है हमार ई। अच्छा, अच्छा। हाँ। अच्छा प्रमोद जी, एक बात बतावा। जी। ई टोपी, हाँ, हाँ। ई गमछा, हाँ। ई टी शर्ट, हाँ। ई लोअर, हाँ। लोअर के अंदर जो चड्ढिया पहने है वो, अच्छा। और जुतवा, हाँ। ई ना, हाँ, हाँ। सब यही किया। सब यही किया? है ना? हाँ, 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 हाँ। हाँ, हमरा है, हमरा है, हमरा है, हमरा है। अच्छा, अच्छा। का बे? जब तहरे यहाँ तो का बे अखिया फाड़ फाड़ के देखत बाटे हमका ते? नाही, तुहिन के देखत ही। प्रमोद जी। हाँ, हाँ, बोलिए। एका समझा देना, एके साथ हमार झगड़ा हो जाए। अब तोहरे दोस्त तो आए। एका कहे ना, ई क्या सब कपड़ा तबो अखिया फाड़ फाड़ देखत आई। अब यही तू ही समझा पउबे धनछुआ भैया का। अच्छा प्रमोद भैया, हमका सबका बहुत दूर जाए का है और नौता दे का है। अच्छा, अच्छा। हम सब चलत ही। चला, चला भैया। और नौतवा 10 जून का है, आया जरूर, ठीक है? चला, ठीक है, हम टाइम से पहुँच, हमको लेट होता है, हमको चला दे आप। अच्छा, अच्छा, अच्छा। तो हम सब चलते हैं, हाँ? चला, चला भैया। अच्छा, अच्छा। ठीक है भैया। हाँ। राधे राधे। राधे राधे भैया। राधे राधे। अरे यार, का? आपका प्रॉब्लम है बे? ये बताओ। हाँ। तू कहे रहा ना, हाँ। एकरे बारे में ना बात करेगा ना, तो फिर प्रमोद के आगे ई काहे कहत रहा, ई टी शर्टवा, ई लोरिया, ई जुतवा, ई टोपिया, सब तोहरे आए। एक एक बोले का जरूरत रही, पहले बतावा। अरे यार, हम ई तो नहीं कहना कि हमार आई, हम ई कहना कि सब तोहार यार, समझा करा कोनो चीज यार, तू समझते नहीं, तू सही बताओ तही। हाँ, हमारे नहीं यार, ठीक है। हाँ। मगर बोले का जरूरत रही? हाँ? यार। हम तोरे साथे ना फिर जाब। हमसे गलती हो गई। अब तोरे साथे हम ना जाब, तू जा, नहीं, नहीं, समझे नहीं? नहीं, नहीं। हम ना मानब यार। हम तोका ना जा देबे। हम कुछ नहीं सुनित भाई, हम जाते ही जाते, समझे नहीं? देख, मंछुआ, हम फिर कह देते कि हम ना जा देबे। अच्छा सुन। यार, अब ना कसम खाए खाती, अब दोबारा गलती ना करब अब। कसम खाता है ना? हाँ, कसम खाती, अब ना गलती करब। अब ना करबे ना? पक्का गलती ना करब अब हम। पक्का ना? पक्का ना करब। हाँ, तो दोबारा गलती जिन करे, नहीं हम जाबो ना करब। नहीं, अब ना करब गलती अब हम। अच्छा, ठीक है। हाँ। मामा कहाँ गए? गा है लखनऊ, कल अइहैं। कल अइहैं? हे मंछुआ। हाँ। मामा लखनऊ कहाँ कल अइहैं? लखनऊ अइहैं तो का बा? उनके लड़कवा है ना? हाँ। उन्हीं के नौतवा दे दिया। अच्छा सुना। हाँ भाई बोला। बहिने के सदिया ना? हाँ। तय होइ गई। कहाँ भैया अभी? ई सदिया अमेठी से होती है। अमेठी से होती है। अच्छा, कब है बियाहवा? बियाहवा? बियाहवा जौन है, हे मंछुआ। हाँ। बियाहवा कब है बे? बियाहवा? तुका पता नहीं ना, 10 जून का बाटे। हाँ, अब 10 जून का है, हाँ? हाँ, अच्छा, ठीक है, ठीक है। अब बार बार हमसे ना पूछा करा, ठीक है? का करे महाराज बे ते? दे, अच्छा नौतवा दे। भूल गए तो बताओ नहीं सकता ढंग से तू। 10 जून का शादी है, ठीक है? और 9 जून का मामी का, मामा का, तुहूँ, सब कुछ चला आया। ठीक है। का बा, शादी विवाह का कार्यक्रम आटे, काम धाम करे के पड़े। सही है। ठीक है? इनके का नाम है भैया? ई ना? हाँ। हमार दोस्त है। दोस्त है? बहुत बढ़िया दोस्त है हमारी। का नाम बा इनके तो? एक नाम है मनछुआ। मनछुआ। हाँ, केहू के दिल के ना बहुत जल्दी छू लेत है। सही में? यही पर एके नाम, एके अम्मा ना मनछुआ रखे हैं। मनछुआ। हाँ। बढ़िया नाम है। बढ़िया नाम है ना? तोका पता है? का? ई टोपिया, ई गमछवा, ई टी शर्टवा, ई लोअरवा, अंदर जो चड्ढिया पहने है, और ई जुतवा, केके या सब पता है? हमका का पता रहे, भीखी कहे। तू ही बताओ भैया। नहीं, हम ना बताउब। काहे? ई हमका रोके। क्यों रे? नेउतो दे दे, हाँ? हाँ, फिर नेउता दे दे, लेकिन कहीं गुस्सा बाटे तैयार। चला, चला। हाँ? हाँ, और कतो चले का है? ए यार, अब का भा? तू कहे रहा ना? का? एकरे कपड़ा के बारे में ना बात करे ना। अरे तो हम कहाँ बताए कि हम दे यही? हम तो ओसे कहे ना कि ई रोके, हम ना बताउब। तो कहे के कोई जरूरत रही कि रोके है? अरे यार, फिर गड़बड़ होइ गई हमसे। गड़बड़ होइ गई ना? अब हमारा हाथ छोड़ा, अब हम तोरे साथे ना जाब। ए मनछुआ, सुन यार, तू नाराज मत हुआ कर यार तू। नाराज हम होते नहीं ना, मगर हम तोरे साथे ना जाब अब। छोड़ अरे दे। नहीं यार, अरे सुन यार। हम छोड़ दे, हम ना जाब। ऐसा नहीं। साथे यार। ए, सुन, सुन मनछुआ। अब की हम बिल्कुल ना जाब जान। ए मनछुआ। अब की हम बिल्कुल ना जाब। अरे सुन बे। ए यार, थोड़ा समझा कर यार। सुन, हम तहरे अम्मा के कसम खाए कहत ही। फिर कसम खाए कहत है? अरे यार, अब हम एकरे बार हम नामे न लियब, सही बतावत ही यार। हम विश्वास करबे नहीं करता है। ए मनछुआ। अरे यार, ये दुनिया है भैया, थोड़ा विश्वास करे सीख ले हो। कई नहीं विश्वास करी धनछुआ? अरे गलती होइ गई यार, समझा करा कोनो बात। अब गलती ना होए ना, तोहरे अम्मा कसम खाई है। हमरे अम्मा कसम खाता? हाँ। ना होए गलती? अब गलती ना होए। अब हम एक कपड़ा के बारे में नामे ना लिया, बस सही बतावत ही। अबहिन सही कहा। हाँ। अगर लेहा, तो याद रख्या। ना लेबे हम नाम। चला फिर, देर होत है। अरे यार, धूप होइ गया यार, चल यार, लेट होइ गया यार, कितना दूर जाए के हम नेउता देख यार, समझा कर। सुना धनछुआ। हाँ। आए तो गए, हाँ। मगर हियाँ कुछ कहे जिन, समझ लहा। हैं? मतलब ई सब अब की जिन कहे, कपड़ा के बारे में बात जिन करे। नहीं, हम ना कहबे। ठीक है ना? हाँ, ठीक है। चला फिर। चलो। गौरी। अरे धनछुआ। का करती है? अरे ये पढ़त रहे गदेला के तनी कापी रही, देखत रहे, ABCD लिखे रहे गदेलवन। अरे गौरी, एका रखा। सुना? हाँ। ओ, ए मनछुआ। का करे आवा कर रही है रे? अरे, बिट्टी के बियाहवा पड़ा है ना? हाँ, हाँ। नौता दे आवा है। हाँ, हाँ। गौरी। हाँ। हमरे बहन की शादी ना तय होइ गई। अरे, तब तो बड़ी खुशी की बात यह है। हाँ, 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 हाँ। अच्छी बात यह है। हाँ। अच्छा सुना। हाँ। शादिया जौन है ना? हाँ। अब 10 जून के है। 10 जून का? हाँ। अच्छा, ठीक है। और 10 तारीख का तू खाली है? हाँ, खाली है। कतो बुक तो नहीं ना? नहीं। मनछुआ? हाँ। 10 तारीख के गौरी खाली है। खाली है ना? मजा आ जाए। इनका बयाना वाना दे दीन जाए। हाँ, हाँ, हाँ। अच्छा सुना, 10 तारीख का हाँ। अपन झांकी प्रोग्राम लगाओ तू। अच्छा, झांकी प्रोग्राम? हाँ। ठीक है, कह देबे। राधा पार्वती के रोल करा तू। हाँ, हाँ। ऐसे रोल करू ना, इतना जबरदस्त रोल करू ना। हाँ। हमरे बहनी के शादी में ना चार चांद लग जाए के चाहे। चार चांद लाग जाए, परेशान ना हुआ, अच्छा से रोल करा जाए। अच्छा, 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 हाँ। अच्छा। तो 10 तारीख का डील पक्की है? पक्का है। अच्छा, पैसा कितना दी दोगा? अरे तू हाँ धनछुआ। का भा? जैसे तहाय बहिन वैसे हमार बहिन। घर में पैसा लीन जा, तू भया पागल। परेशान ना हो, सबका कलाकार का लेके आ जा, बढ़िया ता झांकी प्रोग्राम कइ देबे, टेंशन ना लिया। देखा मनछुआ, हाँ। ये हमार दोस्त गौरिया, हाँ, कितनी शरीफ बच्ची है। बहुत शरीफ ही है। फोकट में काम करती है, हाँ? माने के पड़े। दोस्त हो तो ऐसा। ऐसे गौरी जैसे। हाँ, समझा था ना? हाँ। तो अब गौरी? हाँ। हम सुबह चलें फिर? चलो ठीक है। हाँ। हाँ। ये क्या है? ये? हाँ। ये हमार दोस्त। दोस्त? बहुत बढ़िया दोस्त है। अच्छा। सुख दुख के साथी है हमारी। अच्छा, अच्छा। हाँ। का नौना है इनके? नौना? हाँ। नौना का नाम मनछुआ। हैं? हाँ। मनछुआ? हाँ। बढ़िया नाम है, बढ़िया नाम है। अच्छा गौरी। हाँ। ई जौन टोपिया है। हाँ, हाँ। और ई पीला पीला गमछो जौन है। और ई टी शर्टवा जौन है। हाँ। और लोअरवा जौन है। और लोअरवा के अंदर जौन चड्ढिया है। हैं? और ई जौन जुतवा है। हाँ। ई सब यही के आय। हाँ? ले अपन जूता। अरे। अरे, अरे भैया। ले अपन, इसे पकड़। अरे रे मनछुआ, तू तो कहत रहा मनछुआ है। ये टोपी, ये पकड़। अरे मेरे भाई। ले, रुक जा। बनियनिया बे? वो निकाला था हम। अरे रे, तू तो मनछुआ के रिसवाए देहा। ले पकड़। ले। अरे माई। अरे, ये का कह देहा तू धनछुआ? सुन। ए भाई। चड्ढिया, चड्ढिया, चड्ढिया। चड्ढियो? हाँ। ले बता। हाँ, हाँ, अच्छा नहीं। रुक, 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 रुक। समझा कर, हमारे दोस्त गौरिया शरीफ बच्ची है, एकरे सामने कपड़ा निकालता है, इज्जत के फालूदा बनावे हमार तू, हाँ? यार धनचुआ, तू हमार इज्जत के फालूदा बनाए दा, और कितनी बेइज्जती करबे भाई? अरे यार, हम का फालूदा बनाए यार, तू हमरे सिर पर तू चढ़ गया यार। अब की तो हम यो नहीं बोले कि हमार एक तहाय हटे, हमसे बतावत रहे और तू कपड़ा निकाल शुरू कर दिया। का करी, तोरे बतावे से पहले हमहिन बता दे, कहे तुसे छुटकारा ली भाई। अरे तो का करे बतावे लाग गया तू यार, तू रोके रहा ना, हम बोले कि तहार कपड़ा हमार कपड़ा आई। अगर हम ना बताइत ना, हाँ। तो तू बताए देता जरूर, इससे भला हमहिन बताए दे। फिर गलती होइ गई यार। हे भाई, अब हमार दिमाग खराब होता, समझत हा? अब एक फैसला ना अम्मा बाबू करिहैं, समझत हा ना? चला तू। चला भाई, अब एक फैसला अम्मा बाबू तोहरे करिहैं। तोका कहा थे सारे कि कपड़ा में चला सब जगह, अब कहा ना चला, ना चला, अब कैसे चल गया? चल। लिया, अब संतुष्ट है ना, यही कपड़ा में चलता ही। चला। हाँ, आवा, चला। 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 चला, अब तू हाँ। फैसला अम्मा बाबू करिहैं। चला। बहुत रंग रोटी दिखाते हैं ना। चला, आज तोहरे अम्मा बाबू से तुका हम पिटवाइब कइ देब, हमार बहुत बेइज्जती कराएन। अरे यार, तू हमरे हाथ धोए के पीछे पड़ गया। अरे यार, अम्मा बाबू से बताए के मरउबे तू हमका तू? हाँ, मरवउबे। अरे, अब किस हम बताउबो नहीं करे कि तू ये हमारा कपड़ा, तार कपड़ा आई। तू कपड़वा क्यों उतारी बे? तोरे कपड़वा से और तू से हम हार गए, हमका माफ कर दे, जा जा भाई। चला भाई, चला। चला अम्मा बाबू के पास, चला, चला। अम्मा से हमहू बताउबे। चला, हमहू बताई दे। तू उतारा कपड़ा, हम थोड़ी उतारे। चला। चला।